जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथे। आज के प्रमुख खबर, अमेरिका में वाणिज्यिक दूतावास पे खालिस्तान समर्थकन द्वारा हमला कइ उठा, जेकरे बाद भारत कहे बा, दिल्ली में अमेरिकी शार्जे दफेयर के साथ बैठक में हम एकर कड़ा प्रतिरोध दर्ज किहे हई। भारत आगे कहेस, हम अमेरिकी सरकार के राजनयिक प्रतिनिधित्व के सुरक्षा करे के दायित्व के याद दिवाए। अइसन घटना रोके के लिए अमेरिका उचित कदम उठावे। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सोमवार के दावा केहेन कि दिल्ली विधानसभा में मंगलवार के बजट पेश होए के रहा, लेकिन केंद्र आज शाम बजट पर रोक लगाए देहेस। केजरीवाल एक इंटरव्यू के दौरान कहेन, भारत के इतिहास में अइसन पहली बार भा बा कि दिल्ली सरकार के कर्मचारी, डॉक्टर और शिक्षकन के कल से वेतन न मिले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवार के भारत के राजकीय यात्रा पे आए अपने जापानी समकक्ष फुमियो किशिदा के कदम के लकड़ी से बना जालीदार बक्सा में लगी भगवान बुद्ध के मूर्ति भेंट केहेन। अधिकारियन के मुताबिक चंदन के लकड़ी से बनी कलाकृति कर्नाटक के विरासत से जुड़ी है और कदम के लकड़ी, जैसन आप सब जानते हैं कि भारतीय संस्कृति में शुभ मानी जात है। एमसीएक्स इंडिया सोमवार के सोना के कीमत 60,000 रुपया तोला पार होए के बाद रिकॉर्ड उच्च स्तर पे पहुंच गए। दरअसल सिलिकॉन वैली बैंक और सिग्नेचर बैंक के बंद होए के कारण बैंकिंग संकट के बीच पिछले हफ्ता सोना की कीमत बहुत तेज बढ़ी रही। वहीं रविवार के स्विट्जरलैंड में यूबीएस द्वारा क्रेडिट सुइस के खरीदे के घोषणा के साथ भी एमन बढ़ाव देखे के मिला। दिल्ली कैपिटल्स सोमवार के मुंबई इंडियंस के खिलाफ 54 गेंद में 110 रन के लक्ष्य हासिल किहेस। एकरे साथ ही वुमेन्स प्रीमियर लीग 2023 के अंक तालिका में दिल्ली कैपिटल्स टॉप पे पहुंच गए। दरअसल दिल्ली कैपिटल और मुंबई इंडियंस सात-सात मैच में 10-10 अंक पाए यहाँ, लेकिन दिल्ली कैपिटल अच्छा नेट रन रेट होए के कारण अंक तालिका में ऊपर बा। संयुक्त राष्ट्र की तरफ से वर्ल्ड हैप्पीनेस रिपोर्ट 2023 जारी होइ गए, जेमे फिनलैंड दुनिया के सबसे खुशहाल देश है और अइसन लगातार छठवीं बार होत बा। एकरे बाद Denmark, Iceland, Israel, Netherlands, Sweden, Norway, Switzerland, Luxembourg और न्यूजीलैंड के स्थान है। 137 देशन के यह सूची में अमेरिका 15वें, जर्मनी 16वें, यूके 19वें, सिंगापुर 25वें और भारत 126वें स्थान पे बा, जबकि यह पूरी सूची में सबसे आखिरी स्थान पे अफगानिस्तान 137वें स्थान पे बा। दिल्ली शराब नीति मामला में सीबीआई द्वारा दर्ज एक केस में दिल्ली के एक अदालत सोमवार के पूर्व उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया की न्यायिक हिरासत 14 दिन ताईं और बढ़ाए देहेस। वर्तमान में सिसोदिया 22 मार्च तक बिना ईडी की हिरासत में हैं। ईडी की हिरासत खत्म होए के बाद सिसोदिया 3 अप्रैल तक न्यायिक हिरासत में रहिहैं। महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कहेन, बाला साहेब ठाकरे के संपत्ति के वारिस उद्धव ठाकरे होइ सकत हैं, लेकिन हम बाला साहेब के विचारधारा और विरासत के उत्तराधिकारी अही। वह कहेन कि उद्धव विचारधारा के मुख्यमंत्री बने खातिर कांग्रेस और एनसीपी के लगे गिरवी रख दे रहे। शिंदे कहेन, उद्धव उन्हें धोखेबाज कहे के अधिकारी नाय हैं। रिपोर्ट्स के मुताबिक सलमान खान के अगली बार झटके देखे के मिले के धमकी वाला ईमेल मिले के बाद उनका सुरक्षा बढ़ाए उठी बा। उन्हें अगले कुछ दिन तक कौनो भी ग्राउंड इवेंट में न जाए के सलाह मिली बा। सूत्रन के मुताबिक सलमान मुंबई में नाय हैं, ई साफ है कि वह कुछ दिन अब न लौटी। कॉमेडियन एक्टर कपिल शर्मा आज तक से कहेन कि वह पॉकेट मनी खातिर छोट मोट नौकरी किहे हैं। वह कहेन, हम कोको कोला में काम किहे ही, एसटीडी पीसीओ बूथ में काम किहे, कपड़ा फैक्ट्री में काम किहे ही, हमें खुद से पैसा कमाब अच्छा लागत रहा। कपिल बताएन कि वह 1400 से 1500 रुपया कमाए के कैसेट वाला म्यूजिक प्लेयर खरीदे रहेन। आज के प्रमुख खबर यह प्रकार से रही। आपन और अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमारी न्यूज़ बाइट आपके अच्छी लाग हो तो एक अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलब। जय राम।